हे भाभी। का हो भैया? तोहरे खतवा में रुपया आवा है, नरेगा के, दे देतिउ। तो हमरे खाता में कैसे आई गए? अरे वो प्रधान जी कहिन ना, जे तोहरे सबसे करीब हो, उनका खाता लगाई दियो, उन्हें ले लियो। तो 5000 आवा, हम कह रहे 1500 ले लेतिउ, 4000 हमें दे देतिउ। अरे जा, तुमसे नाई बात करब, प्रधान जी का भेजो। अरे प्रधान जी छोट मोट कामे खत्ती ना आवत है। अरे तू जाबो? का हो चिरगना भौजी? का हुआ प्रधान जी? पैसवा काहे नाई दिहो चार्जरवा कहिया? तो पैसा ई मारा नाई देन कि हमरे खाता में पैसा आवा कैसे? नरेगा के पैसा हुए तोहरे खाता में लगवाए देन, तब तू बेईमानी करत हो। अच्छा, हम बेईमानी करित है? हम कह रहन कि हमरे खाता में डाल दियो ना, नरेगा में हम काम करित है। ओहो, 1500 रुपया तुका मिला जात है फ्री में, यहाँ घर बैठे कमाए। नाही प्रधान जी, हम्मे ना चाहिए, वो पैसा ना दियब। ना देबो? ना दियब। एफआईआर करब तोहरे नाव। हाँ, हाँ, जाओ एफआईआर कर दियो, खुद फंस जाबो। हम का फंस जाबे? ई मारा फंस जाबो कि हम नरेगा में काम नहीं करी थे, तो हमरे खाता में कैसे पैसा आई गए?